नदीगाड़ू कायदे से रखे होते ना, आज हमें ई दिन न देखे के पड़त। हमारी पतोह हमें कुछ न कहत है, लेकिन ई हमें मारेस, हमें गरियावेस। ई तो हमार बुढ़ौती रद्द कइ दे। बल्टी टोपा भाई देखावत राम हो। हमार करबू? हाँ दादी, तू कर, केकर कर पड़ोसी करे जाबे, हाँ? ठीक। बल्टी के बर्तन माजब, एक खचार जना सरो पड़ोसी के बर्तन हमरे हियाँ आइ बाटे। जानू, जना पड़ोसी बर्तन आइ बाटे। एक तो नलिया जैसे हमार बुढ़िया कठोर, वैसे नलिया जरी जात गोसाइया गाड़ी कठोर है हो। जेतना नैहर से खाइ के आइ रहे, ई हुक हुक के पूरा निसार लइके गोसाइया गाड़ी। मना कहत है ना, का दिन ही नलिया में ले आए के अपने बुढ़िया ने कइया में लसर लसर खोबई मारी। पर का करी, बड़ी डेंजर मार सास मिली। पूरा काम धंधा करत रहा, माजत धोवत रहा, तब सर पता नहीं कहाँ से मार फैले रहा था गोसाइया गाड़ा हो, दुनिया भर एक बात। ए पतोहिया, पतोहिया। आइ गई एक जन, केहरा से आइ गई है ना, पतोहिया, पतोहिया चिल्लात हैं। उठब ना हमहूँ, हमहूँ बर्तन माज ले तबे उठब, उठब ना। जा, हकड़त रहा, हमहूँ सुनब ना बूढ़ना। जा। हे पतोहिया, हाय राज क्या, हमरो खियाल करा कर रे। अब बुढ़ाई दाई चला फिरा ना आ जातिया, कभौ हमरो सुनबे कि ना सुनबे तई? कजीब दे मिचुक गई का? भतारे के त मना कइ दहू, चापत हऊ तू, हम कहाँ से मोटाबै? कहाँ से खाब काजू बादाम? ई ना, पेटिया तोहार परर परर, जब सुबेरे 4 बजे भोरहिया में परर परर झिल्ली करत रही। इतना मेवा मसाला धरे रहे, इतना धरे रहे, हमई लागत ना तही खाए है। आज एकर आवाज बतावता। इतना बड़ा छल्ला अपना लड़का चार ओरी मटकत की छरछरात की चलत तू। और चाबी हम तोहार चोरा लेत कर, अब हम समझ में आई हमरे, हमार पेटी में से मेवा मसाला कहाँ गा, कुल चाप लइ गई, तबे हमार चाभी निहारत भी। अब तोहरे हम बताइब, घबराए जिन। जवन फलाने के बिटिया आई हऊ तू रंगाई के ना, हाँ। हम तोहे ना अपने बेटवा छोड़वाई, दूसर बियाह करवाई दे, अपने बेटवा के ना, तो हऊ का कहबू? तो छोड़वाई दू, तो देखे जाई। तोहरे बेटवा के ना, ई में ना, का कहे थे, मोहनी पियाए है, वो हमें छोड़ के बहुत ताके ना सकते दूसरे के मेहरारू को। ये देखो, बताओ। ए, तब का? हमार बेटवा बियाहे गा, तब एकर महतारी कुल भूत परेत ले, जितना रहा कुल ले, कुल हमरे बेटवा के दई के मोहनी कई के कब्जा में कइल ही। जवन मेहर कहे, जवन सास कहे, उहई हमार बेटवा करे। काहे के तोहरे ये भूत प्रेत रहा ना, कुल तोहार भूत प्रेत तोहार जौन बहिन बिटिया रहीन, सब लव मैरिज कइके चली गई रहीन, भूत प्रेत चला गए रहीन लव मैरिज कइके, कहाँ लव मैरिज कइके? हैं। जैसे हमरा बेटवा के बिढ़े हऊ ना, वैसे तोहे खाई ले जाब हम। ना खाई ले जात कहे का रहू। फलाने के बिटिया आई हईन हमसे जबान लड़ावे गुचुर गुचुर। हम का करी, ये खीरा थोड़ी ना जो चाप ले जाबू हमें। अरे मारत ही फाट जाबू खकरी खीरा के नहीं अच्छी तरह आई के। बूढ़ा हो, हट जाओ, सामने बहुत बढ़िया चीज धरा बा। सामने बहुत चीज, बढ़िया चीज धरा बा, अगर चलाए देब ना तो समझ ले तार कहानियों खत्म है। सुन हमार बात तै सुन। बताओ। जवन चिकना में बैठी है ना, हाँ। जैसे वो पड़ोसी के पतोह माजत है, जूठ लगा रहा तो ओकर बुढ़िया जात है, पूरा गाँव देखावत ना, हाँ। उहई हमहू कर। तै माज न लगा रहे तब लगाई देखावत पूरा गाँव। और न तोके अपने घर से निकाल देना, तै कहे का रहे? घबराए जिन। ये देखा था टोपोना जरा में ही दबिलवा से मारा मुँह तार करी खाए नु जब बुढ़ना। अब काली वाले देखा। काली वाले न्यूज में देखा ना कि सास के पतोह मारे टोपा टोपा मुँह फूट गयो अब। तो संभर के रहू तू हमसे, समझ ये एकर जबान देखा बढ़ गई बा। सास हई, महतारी हई, का इज्जत देत हमई। आई देखा भैया, देखा रान पड़ोसे। त हमहू त बिटिया आई के गिलासा दूध पियावत हऊ हरदम से, खूने नहीं पीछे पीछे पड़ी हऊ, लड़त हऊ, जैसे शेर भाई हऊ। तो महतरिया मोटकी भैंसिया नाई पियाइस रे, उ तो खुदे भैंसा से पली बा, ओकर दूध पी ले होते त खुदे मोटाई गए। लेकिन का करबे, जैसन करतब रहे वैसे करबे ना। महतारिया के ऊपरा से जिन चढ़ो नहीं, बाल्टिया देखत ही मुरवेर के तोहन भर के ना मार दे बुढ़ना कही हम। समझू हमार बुढ़वा बतावा घरे ना आई ने, ये चपर चपर चाँच लाल का पुचुर पुचुर करे चली जाती हैं। उठा, उठा, पहले चल बाल्टी भरा, तोहार नल तोहरे के नहीं है, सरवा कठोर भाई बा, तोहार नल चलत नाई। चला नल चला बाल्टी भरा, हम बर्तन ना माजब। लागत हम कमजोर पड़ जाबै। उठा चला माजा। नहीं, हम ठीक बाई ऐसे। ई चुड़ैनिया पता न कहाँ से हमरे घरे आई गई। ई हमरे घरे लिखी उठा रही। खाऊ कि ना, यही चो चो करत रहबू बुढ़ना, ना तो हम आज से चाय बनाउब बंद। घबराए जिन, हम जात हई। करही मनमानी। ई हमरे कुल बेटवइ देन बा। ओ नदी गाड़ू का आदत रख के होते ना, आज हम ई दिन न देखे के पड़त। हमारी पतोह हमें कुछ ना कहत है, लेकिन ई हमें मारेस, हमें गरियास। अब कुछ झूठ पूरा अपने बेटवा से बताई तो, अरे मोर राम रे। तो बूढ़ा हो, तो समझ लू, बाजी तो है ना चूनी की रोटी बनाइ के देब, समझ लू। बतावा, इतनी मोट रहे सरवा, धक्का मार के घरे में लियाइ गए रहे, बियाहे का रहे, खटा खटा बुढ़िया एकदम लकड़ी कइ देहेस। अबे आए हैं, कहत हैं, फलानियो ढेकानी नहीं, जूठ बर्तन जिन माजू। रुकी रे बुढ़ना, तो है ना, यही नलिया जिन बताऊ तो है ना। दिमाग खराब है ना, नलिया उफाड़ के डंडा से लगा धुनाई तो है ना, कहा बुढ़ाई रे धोजे बुढ़ना। करकराई पीछे पड़ी रही, एक मिली बम्बई भेजे हन, उ बम्बई के कमाई, और हम पीछे पड़ी रही, हम चली कुल काम करी, चली देखी त गइन है निनिया बूढ़ा केहर गइन, जही गाँव में, वो गाँव वाले सुनी कहीं पतोहिया त ऐसे ससुर सतावत अटे, जाई देखी त। दू दूनी चार, दू तिया छह, दू हे बिट्टी, हे, आई देख तू तहार दादी भाई झगड़ा करन, बिटिया ना देखा गाँव में कहाँ गए नहीं जा देखत ना। हमार कतो जही वो शिकायत करिहे और रोइही, सब कही कि उ त बेटउआ ना पतोही से। उधर चली गई। ये भाई लड़ी रही बिटिया, लड़के गए ना हर गाँव में वही हल्ला मचावे। अच्छा, तू हमार कापी रख दा, हम जाते देख के आवत। हाँ, जा बिटिया, जा, हमार रनिया जा। हमार बिटिया गई, लौटा के लेके आए बूढ़ा के। कतौ देखातौ नाहीं दादी, कहाँ किधर चली गई? चला देखी आगे। का कही, पतोहिया हमार हमें बिवाई ले बा। हम सोचे रहे बेटवा के बियाह करबै, जमन केहू रहब हम ही रहब, मलिकाना लइके रहब। और ई जब से आई बा हमार पतोह ना, सोचता हम ही मलकिन बन के रही, कुल हमरी कब्जा में रही। बतावा, हमार सोना ऐसे बेटवा अपने ओरी कइले। हमार बेटा वही सुनत भतरा गाड़ी के, वही कुल सुनतिया, जवन कहे वही सुने, हमार का सुने, हमार कुछ ना सुने। अब हम घरे लौट के जाबे नहीं करब, ही मर जाबे, अब जाब ना। कहाँ गईन दादी, जरा बतावा, पता नहीं है। हमार जीव बेकार हो गया, बापा ओ। अरे राम रे। अरे दादी, तू यहाँ का करत हऊ? अरे बिटिया, तोहार महतारी हमें रह नाई देत बा, गाँव घरी हम चली आए भाग के। जानत हऊ दादी, बुढ़ाई शरीर बाटे, झूठे लड़त हऊ हमरे मम्मी से। ए, सब महतारिया से बीस बा। काऊ रनिया, काऊ का जाऊ? तू झूठे हमरे मम्मी से लड़त हऊ। अरे बिटिया, तोहार महतारी हमें बल्टी उठावत का चली जान मार दे भाई, बतावा। हमरे मम्मी से जब लड़बू, तो हमार मम्मी कहबे करिहे। ये दिन देखे के बा हमार, ये दिन देखे से पहले भगवान हमें उठाई लेके होते न, बाप रे। रोवा जिन, पहले हमार बात सुना, चला घरे। हम घरे ना जाब बिटिया ना, हम ना घरे ना जाब। हमार मम्मी इतना हाथ गोड़ दबावा थी, चल्लाबू तो सब चल्लाबे करिहे ना। गोड़वा त हमार पतोहिए दबावत है। अरे बिटिया, उ ना गिनाई, अब हम ना जा, तू जा। नाही, चले के पड़ी। चला दादी घरे। नाही बिटिया, हम चली जाब, अब हम घरे ना जाब। अच्छा, ई रुका, हम पानी लेके आवत हई। महतारी हमें मारे बाल्टी से उठी रही, हम ना आइब जा। अब मत रोवा, मन ना मानिए, हम जाती पानी लेके आवत है, फिर चलू घरे। हम जाबे नहीं करब। बतावा, मनई बियाह शादी बेटवा पतोह करत हन, हम अपने सुखे भी ना, बुढ़ौती भी ना। अरे, ई तो हमार बुढ़ौती रद्द कइ दे। बाल्टी टोपा भाई देखावा तारा वो। मम्मी, मम्मी, माई ना हुई हईन, और मानत नाहिन घरे आवे से। और हम रोके ही पानी बहाने, झूठ बोल के रोके हई। चला, चला, चली। हम कहे, चला पानी लेके आवत हई, चला जल्दी से रोक ली। हाँ, हाँ, चला बिटिया न चली जाए, बड़ू बेइज्जती होई। बतावा, जाते ही कतौ नदी नार पाई, वो कूद के अपन जान दे दे। हम घरे ना जाब, हम जात हई अब। कहो ए बूढ़ा, कहाँ जात हऊ भाई जी? का करब ना जाब, तोहार टोपा बाल्टी से मार खाब हम। बुढ़ाई दई ये दिन भगवान हमें देखावत है ना रे राम रे। ई नाय, अच्छा, तोहरे गलती है, हमार गलती है। तू दूसरे बात लिए के अपने घरे लड़ाई झगड़ा कर। देखा, एक चीज बताई अम्मा, कबो दूसरे के देख के अपने घरे काम जिन करा कर, काहे कि दूसरे घर देखे से ना दूसरे घर बनत है, अपन घर बिगड़त है। हर एक घरे के मनई एक्के बराबर नाहीं होते, समझ गयो? लेकिन पतोहू, तू हमें डेगची बाल्टी देखावत हऊ मारे बिन, बतावा हम कैसे रहा? गलती होई, कान पकड़त हई, लेकिन ना मार, लेकिन अम्मा हो, केहू घरे के बात जिन, केहू बिटिया, केहू पतोहू के जोड़, केहू से कंपेयर मत करा कर, नाहीं तो ना हाँ, उ तोहरे बिटिया पतोहू में ना प्रॉब्लम, दिक्कत बढ़ सकत है। दादी, देखा माँ, मम्मी कुल सेवो करथिन तहार। ना, देख, अगर दूसरे, अब देखा फलाने बताऊ, ओकर पतोहिया झूठे मूठ बात, झूठ मूठ मार देत रहे, तबे देखा रहे, हमहू तो को झूठ मूठ बात मार दे रहे। नहीं पतोहू, दियत ना रहू। कब तक कबो गोड़ अपने बूढ़ा के ना मीज, हम मीजित है कि ना मीजित? तब सबके एक जैसन, सब बराबर ना लेकिन होते। पतोहिया एक काम करा कर, हम जवन कही तई सुना कर, हमार दोहरावा जितई दोहरावत है, हमार खोपड़ी सनक जात है। इना तो खोपड़ी नौरतन तेल रहे। चला ठीक बा, जौन होई के होई के, तोहर बात ना दोहराउब, अब चला तोहरे कहा हुए ना। हाँ। हाँ, चला। हमार करबू? हला हाँ, दादी, तोहर तू खा। केकर कर पड़ोसी करे जाबे, हाँ? ठीक बा, चला। हाँ, चला उठा। उठाओ नतिनिया। अब झगड़ा मत करू। कितना बेइज्जती होए हमार सब के। चला। अब बूढ़ा मर जाइए। कैसे मर जाइए?